आगी लागे भवानी परे जा, सुरगा फूटे जाए, इतना हम खाना नाई बनाए पाइब। हाँ, केहू जनी नाई देखिहैं कि आग लाग भीतर के कुछ कराई लिए, खाली बाहरे के घूमिहैं टहरिहैं। बाप रे बाप, केहू देखाए नाई परत है। हाँ, हम छोट हई तब हमहीं भीतर खाली मूड़ी हलाइब का? आवे सब जनी करावे। हाँ, केहू जनी देखाए नाई परिहैं। इतना इतना खाना बनावे परत है, हालत खराब हो जात है हमार। हे मम्मी, खाना दे दियो। अबहीं खाना नाई भय बा, जानी कि नाई जानी? खाना दे दियो, खाना दे दियो। मम्मी, मम्मी, खाना दे दियो। तोहरे ही लोग के जाति तो इतना झार हम सहित बाटी। हाँ, नहीं तो कान कैसे कहा बा, जेकर मुँह नाई देखे, तेकर कान का देखे के। जे है के भतरा काटो कहीं है। अरे तहरे तो खवैया है, करेक परी, करेक परी। हमरे ही एक ठो बाटे, जौन कहन कि तुहें करेक परी, खाना बनावे परी, और ई काम करेक परी, ऊ काम करेक परी, हमरे ही खाली खवैया है, तेकरे नाई है भतार काटे के जे कहत ही। जाई त हम दादी कहि देब, कहि देब, खाना नाई देती हैं। भौजी हमार, अब पटक देब है झटवा उखाड़ के ही, मरी जाबो, चूल्हे में अब लगाई देब, मर मुराई जाबो। हाँ, जानियो, जा, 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 वही चश्माहा से कहि दे दादी से अपने, जा, जा चश्माहा से कहि दे, जौन हमार बिगाड़े बनावे क होई ना, तौन बिगाड़ बनाई ली है, जा। उठ परी, उठ परी। अरे जो उठी परी ना त बहुत मार मारब, अउ मार मारब कि तुही का जनबू, जान लियो। तोहरे ही सब जनी त हमार जीव के कपछई करवाए हो। हाँ, नाई त सात घड़ी सूत सूत जौन उठत ही सब जनी ना, एक्को काम नाई देखात है जौन कि आग भीतर को तूरी दिए। हाँ, कुल हमही करी, हमही छोट हई त हमही करब कुल काम। जाई त हम दादी से कहि देब। जिज्जी, देखत हियो, दखिनाहा खाना बनावे परत है, त केतना करेजवा इनके दुखात है। अरे मुँहा जवन गलुक्का फुलाए रहत ही। ई बताओ, ई मटरवा अटरवा जवन कुल रहियम छितराए हिउ, और कौनी हम लइके जाई ई मटिया? हम नाई जानित है, चाहे जौनी लइके जाओ माटी वाटी। हमरे नाव लिखा है मटर वटर हटावे के नहीं, हमही खाना बनाई, हमरे नाव लिखा बा ई कुल काम धाम करी। और सबके हाथ में घुन लाग बाय, सबके जंगरे में घुन लाग बाय। का होई गा बा तुहैं, हाँ? यह तो हम इतना कहन है कि मटर वटर हटाए ले रहिया में से, इतने घड़ी में चन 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 मार करे लागियो। हमें कुछ नहीं भय बाय। हाँ, हमें कुछ नहीं भय बाय। जानियो, हमही एक ठो है घर में जौन उठ उठ काम करी कुलिए। हमही भर एक ठो घर में खाइत बाटी और केउ खात बा? हमही एक ठो घर में बाटी, जौन खाना बनाई, सैती माजी और कोयर पानी और कुल कुल काम करी और सब बैठ बैठ आराम करी का? अब बूढ़ा जौन चश्माहा बाटी, हाँ, हमही घूम घूम करी और सब जनी बैठ बैठ फरमइहैं तो वन्हे नाई बोल पइहैं, खाली हमही भर बोलिहैं, हमही भर खाली करी। देखो दखिनाहा, चाहे तू खुश रहो और चाहे ना खुश रहो, तोहरे खवैया हैं तो तुहैं झख मार के करे के परी, जानियो? हाँ, हम अकेल हई, मुँहा मूंद सोई जाब, तू अकेल थोड़ी न बाटियो। तू सोए पैबू? सोए पैबू? तोहरे चार ठो खवैया हैं, हाँ, चार ठो खवैया हैं, घें घें करे रही हैं। कौन मेर के तू मुँह मूंद के सूत जाबू, बताओ हम्मै। हमार लड़के छटवार हैं, त सभे कहत बा, सभे कहत बा कि तोहार लड़के छटवार हैं। अरे हमरो लड़के बड़वार होइहैं। दिना हमरो कटी, हाँ, दिना हमरो कटी, जान लियो। हे भाई, एमे कवन बात बा? जे जैसे आवे तेकरे लड़के बच्चे छोटवार बड़वार होइहैं। अगर जब तुहैं अपने लड़कन के बड़वारे करे रहा तो पहिले आए होती है घरा में। नहीं, नहीं, जब तुहैं खाना बनावे के परत है ना, तब तुहैं बहुत भारी परत है। सुख से तो अनाज तो कहियो दिहे नाई होबू कि हाँ चलो सुख से दुई कवर खवाए दिहे हो बनाई के। चन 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 मारत ही, एकदम खून कै डारत हो। ई बताओ हम्मै सब जनी, जब बूढ़ा ड्यूटी लगाए दिही कि 15 दिन वह बनइहैं, 15 दिन वह बनइहैं, 15 दिन वह बनइहैं, त लड़का के जब ड्यूटी आवत है त वह नैहरे चली जात ही। और तोहरो जब टाइम आवत तो तुहू नैहरे भाग जाती हो, सब जनी भाग भाग नैहरे जाए और काम करी कुली हम। और जब हमार ड्यूटी आई जात है, तब तो हम नाई कहूँ जाई थे। जब तोहरे लोग नैहरवा से आवत ही तो काहे नाई बनावत हो खनवा, काहे नाई बनावत हो खनवा तोहरे लोग? हाँ, तो तुहूँ कई नाई चाही कि बहरवा कमवा कराई लियई, दवाई पिटाई, कोयर पानी भूसा खवाई थई 15 दिन से, तो तुहें नाई करावे चाही, हाँ? गोबर पाथी थे ले जाए छत पे पर, रोज छत पे, तो 15 दिन से, तो काहे नहीं जात के पथाउती तू? तब तो दुलहिनिया बनी ही, घुंघटारो बनी ही, जानियो, हम घर के बहरे काम करबे तो घर के काम नाई करब, जानियो कि नाई जानियो? तोहरे दोनों जनी ना, तोहरे दोनों जनी एकजुट रहत ही, हमें कुल पता बा। हाँ, तोहरे दोनों जनी एकजुट रहत ही। हमें छिनगावन डारे हो कि छिनगाए के अलगे करे रही, बूढ़ा के सिखाए पटाई के और ओकरे बाद में एकवर करे रहत हो। हाँ, हमें छिनगावन बनाए हो कि बूढ़ा हमें चार गारी दिया हरदम। हे दखिनहा, हम कुछ बोलित नाई है, जान लियो, हमार नाव ना लिहियो, जानियो, हमार नाव लिही भर ना, नाई हम मटिया के ऊपर बहाई दिया बा कुलिया। सुनो, सुनो, चिरकुट के नानी, सुनो, सुनो, काहे बिटियावा तू मारियो है? दादी, दादी, हम्मे चिमटा बहाई के मारी है। अबहीं मारे नाई है चुरकहा, लेकिन अब तुहें पटक के मरी ही जाबू अब्बे। हम्मा ऐसन तैसन महतारी ना जान लिहो, जानियो, पटक के मरी मुराई जाबू, इहो जान लिहो तू। ना तुहें हम मार डारन तो कहियो काव तू। सुनो बूढ़ा सुनो, हम्मे रोज कई किरकिच नाई अच्छा लागत है, जानियो। सुनो बूढ़ा सुनो, हाँ, जब से हम आयन हैं, पच्चीसन साल के दिन वराई जात बाय, जानियो, पच्चीसन साल के दिन वराई जात बाय। सबके कपड़ा लत्ता धोयन, सबके कुल कुल किहन और खियायन और बनायन, जानियो। अब यनके लोग आए बाटी, और यनके लोग करें और खियावें, जानियो कि नाई जानियो? बूढ़ा काव सुनी है, बूढ़ा काव सुनी है, हम सुनित बाटी। 25 साल से आवत जात रहिउ, 25 साल से आवत जात रही तो हमहीं बनावत खियावत रहिउ। अब 15 साल से हम आवत जात होई गए, हमहू किचिया पहाड़ कहियो नाई करेन, हाँ, हमहू खियावत पियावत तो रहन सबके। सुनो, सुनो, चिरकुट के नानी, सुनो, तुहें कुल काम करे के परी, जानियो, कुल काम करे के परी, और ना करे के हुए तो तुहू धइले आपन नैहर जा, भागो, घर छोड़ के जा। दादा रे दादा, घर दुआर हमार, खर्चा पानी कुल हम करी। हो, आए, आए, सब जनी आपन आपन खाना बनावे खियावे में यस तिंगानी तारत ही। जा, भाग जाओ, तीनों जनी चली जाओ, हम बनाए खाई लेब, नाहीं तो उपासे करब, जाओ, भाग जाओ। आपन आपन नैहर तीनों जनी धइलो, हमें नाई कहू काम बा, जानियो। सुनो, सुनो बूढ़ा, सुनो, सबके बियह के लेके आ रही हो, हमें कने भगा के लेके नाई आ रही हो, जानियो। हमहू यही घर में रहबै, हाँ, यही घर में रहबै। और काहे जाई नैहरे, काहे जाई नैहरे? ऐसे झगड़ा करब और ऐसे खाबै यहीं, हाँ। सब खाई तो हमहू खाब और सब उपास करी तो हमहू उपास करब। लेकिन हम अकेले नाई खाना बनाइब, हाँ, सभे बनावे खाना। सब मिलके बनावे खाना और सब चले मिलके हमहू बहरे काम कराई। हमहू नीक लागत है हुलंडा मारे के। हाँ, बहरे काम करे जइहें दीदी बहिनी, हुलंडा मारिहैं वहीं। हाँ, और चौराहा पे यह मटर गश्ती, वह मटर गश्ती। अरे चाय आवत है, समोसा आवत है, गुल्ला आवत है रे, फलान आवत है, ढमाक आवत है, सब वही मचकुल्ला मारी। हम नहीं जानी थई कुलिये। हाँ, तो इतना साल से तुहू सुनी लियो, हमहू कुछ नाई करबै। हाँ, दादा रे दादा, केका नाई करेन है, बूढ़ा खियाएन, खियाएन, पियाएन, कुल काम धाम करत रहेन, अब हमहू नाई करबै। हाँ। अब हमहू कुल कहवाओ ना, कहवाओ ना, हमहू कुल जानित हई। हाँ, हमहू खोई के 3-4 साल जानित है कौन मेर के तू करत रहिउ। हाँ, कौन मेर के करत रहिउ हमरे के संघरिया, हम कुल जानित बाटी। अब कहवाओ ना कुलिये। बूढ़ा नाई बताई और क्यों नाई बताई तो, लेकिन बतावे वाले सब बतावत है काव काव तू करत रहिउ। तू काव काम करत रहिउ हम जानित बाटी। हाँ, हम कुल जानित बाटी। नंद रही और बनावत खियावत रही, अब तू नैहरे विराजमान रहत रहिउ। अब कहवाओ ना कुलिये। रुको, अब रुको, माटी हम यहीं फेंकित बाटी, यहीं दुआरे पानी पीट पीट के गरियाइत है भतारा काटी के। कवन भतार काटी कहिस है, कवन कहिस है भतार काटी? कवन हुए भतार काटी जवन हमार घर फुअरती बाय? एक बात सुनो, एक बात सुनो, अब क्यों ना कुछ करो, क्यों ना कुछ करो। हाँ, छोड़ के सब जनी जा भागो, बुलाई ले अपने मर्दे के, तीनों जनी बुलाई ले अपने मर्दे के, अब बांट बांट होई जावल गे। हाँ, बांट बांट होई जावल गे दादा। अब आपन आपन अलगे होइ जा दादा, अब बनाओ खाओ। ई हम्मे किचकिच रोज के नाई पसंद बा, ई हम्मे किचकिच नाई पसंद बा। बाँट बाँट अलगे होइ जाओ। हाँ, हाँ, तो हमहू है चाहित बाटी, हमार बाँट दियो। हाँ, हमहू नाई बनाए खियाए हुए पाइब सबके। हमार लड़के छोटवार हैं, हम कह पाइब, खाब कि नाई खाब, उपास करब, मरब कि जियब, यसे तुमसे लोग से नाई कोनो मतलब बा। हाँ, तो हमरो बाँट दिए, अलगे अलगे रहबो, सब आपन आपन करबो, तो ठीक रही। एक में रहबो, तो यक्को काम नाई होई, और सारा दिन के दिन काम ऐसे परा रही, और अलगे अलगे हुबो, तो कुल काम बिलगाए लागी सबके। हाँ, तो कान कैसे कहा बा कि कहीं बहिनी काहे धीरे धीरे चलत हो, कहीं बहिनी यक्के में बाटी। तो दूसरे दिन मिली तो कहीं बहिनी काहे हाली हाली चलत हो, कहीं अरे बहिनी का करी बाँट लिहे बाटी। हाँ, हाँ, वह देख लियो, वह चिखुरी के बाँट लिहिन है। अब तौने पे तीनों जन के देखेन है, हम कहेन बहिनी का भा, कहीं अरे बहिनी बाँट लिहे बाटी। अब केहू जन के काम नाई आटत बा, अब तोहरहू लोग ऐसे करबू, तोहरहू लोग बाँट बाँट दादा अलगे होइ जाओ, आपन आपन करो, आपन आपन खाओ, हमें ऐसा नाई चाहिए, झिक झिक पसंद है नाई, जाने? चली था, चली था, अब बुढ़ऊ से कहित बाटी, दादा हो दादा, हम बुढ़ऊ से नाई कहित है ई नाते कि दंगा फसाद ना हुए। हाँ, आ तोहरे सब जनी नाई कहित बाटी, तब बौराए गए बाटी। अब्बा उठइहैं सोटा ना, त अब्बा तीनों जन के समझ में आई जाई। चली था, बुढ़ऊ से कहित बाटी, चली था।